कैसे झारू, ककही से बारी हो, ककहिया हमरे नैहरे मा छूट गई। अरे छोटका, अरे रक्षाबंधन हुआ आज, जइहा ना अपने नैहरे? अरे जाबे काहे ना बड़का, जाबे काहे ना, हमकन घास वास काट के ले आई मशीन मा, चारा वारा काट के धई दई, भैंसीवा खाली डारे डारे के रह जाए, बेटौना से कहि के जाबे। आ जाबे काहे ना, अपने मनसवा से पहिले न कहि दी ना, रेडी रहे, खाली हम बस फटाफट काम निपाट लई। हमरी बहिनी होरी सब आई गई नैहरे मा। हाँ, वो तो हइये है। हम खुदे हम कहन ला घास वास काट ले, लड़कवा कहाँ काट पइहैं। हमार मनसवा ऐसा हवा कि पूछो ना, घर मा खटिया बैठ रही, लेकिन मर जाल की घास वास काटी लावे। बस सब काम निपाट के बस जाए जाए का है। बहिनी धोती साड़ी खरीदे अब के रक्षाबंधन में पहिने खातिर। अरे बहिनी, 5000 के साड़ी लइके आवा नीट के, हाँ, नीट के बढ़िया साड़ी लइके आवा 5000 के, वहे पहिर के जाबे। हम तो भाई नीट वीट का नहीं लइके आए ना, बनारसी साड़ी हमरे पास है, वहे लइके जाबे पहिर के। देख बहिनी, कहू का फोन आवत है। Hello, hello. Hello, हाँ, ए भौजी, खेते में पानी लगवाए रही हो? हाँ भैया, पानी तो लगवाए रहे ना, बताओ का हवई? पानी तो लाग हमरे खेते कइहाँ, बबनवा के टिबुले से चलवाए रहे ना। अरे भौजी, अरे तुम्हारी जौनी तुम्हारी हुई, का बोलत है ललिका? अरे जौन है कि पितिया ससुर के जौन पतोहिया है, अरे वही काट लिहिनी अपने खेते कइहाँ जौन लगवायो है। का कहे भैया? हम पानी लगवाएन भैया टिबुले के 1-1 घंटा, 1-1 मिनट का भैया हम पैसा दिहे हैं ना, अब उ अपने खेते का काट लिहिनी। आए तो यही का हम बतावे हरामजादी कइहाँ, कैसे यही के हिम्मत पड़ गए भला? अरे दौड़िया जल्दी से, नहीं तो तुम पैसा द्याता रह जाइहा, पानी का वो लइ जाए रहा। बतावा भला। का होइगा बहिनी? देख लिहा बहिनी, पानी हम लगावे बब्बनवा टिबुले के, आ वही का 1-1 मिनट का, 1-1 घंटा का पैसा लियात है। आ खेते में काटी लिहिन ललिका, आ बहिन तौनी का हरामजादा का हम बताई जाए, घास ही रखी दई तई मशीने पर। देखेव, चटाके भाग गए। हुआँ से बतलात बोला साथवा आए ना, फट से भागी लिहिस। इनके का से हिम्मत पड़ गए भला, यही तना बतावा भला, यही तना पिछले साल पानी लगवाए रहन, तो यही तना काट लिहिन। जनती तो हइये है कि आज रक्षाबंधन हुआ है, रक्षाबंधन में छोटकी चली जाई, आ हम बढ़िया आराम से लगाई लई पानी। इनका तो बहिन हम बताई थे नानी कइहाँ, अच्छे से ना आज कूटी काटी दी ना, तो हमारा नाम छोटका नहीं ना। हाँ? ती घास एठे डार दे, तो फिर जाई इनका हम बतावे। कलुआ रे, अरे बेटौना, आए के तीन मशीनी पहिया घासीवा काटी लिए। हम जाई जा पहिले लड़ी आई जा, तो फिर आई। अरे कलुआ, कलुआ रे, या हैजा काटा आज के दिन मरत का जाने कहाँ गोली कंचा में झूठा ना सुनी। ई नहीं कि हम चली जाए वैसे खेतवा देखी आई जब घास वास काटी लिए। अरे का बाप हुक्का बीड़ी लिहे पियत होई, लेकिन सुनी ना, जैसे लागा सब काम हमरे माथे है। देखी तो जाए इनका हम बताई थे आज, आज ना इनका रक्षाबंधन मनवाए दी ना ललका को ताओ, आज हमार नाम छोटका नहीं ना। हरियर हरियर खेते में है, बढ़िया जौन है कि वीडियो बनत है। ला तनी के जौन है कि वीडियो बनाई ले, 2 मिनट का रील बनाए के इंस्टाग्राम पे यहाँ डारी दई। हाँ, हमार फॉलोअर सब बढ़े जल्दी जल्दी। ओ चूड़ियाँ बजाऊं या बजाऊं कंगना, चूड़ियाँ बजाऊं या बजाऊं कंगना, बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, मैं घर से निकल आया। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। का बहिनी छोटका, का होइगा तुम्हारे के अउते हमका जौन है कि मारी दिहउ लात? अब ज्यादा बना ना ललिका, ज्यादा बना ना, नहीं बहिन झोटाना पकड़ पकड़ गिन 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 नचाई दिया भाई। हाँ बताया दी ना, हमका का पता लागे से रही जाई? पानी हम लगावाए हैं अपने खेते क्या, अब काटी लिहा तुम अपने खेते में। हमरे खेते काटिया रहा, यही तना अबकी काटिया रहा। अरे बहिनी, पछले साल तो हम काट लियावा रहा, लेकिन अबकी तोरे खेते पानी नहीं काटा, देख ले जाए चाहे। ये अम्मा, अम्मा हो, बुआ आई रक्षाबंधन लइके, राखी बांधे, चलो घर का, बापा बोलाई सी। चल बिटिया, चल घरे, हम आइत है। तोरे बाप का कहि दिया ना, पानी वानी लगा के ते खेते में यहाँ बैठी जावा करई। वहाँ बैठी दुआरे जाओ ना कि हुक्का पी रहे। ई नहीं कि बैठी जाए मर जाल की 2 मिनट खेते में बसी जाए। का का करे घर के मेहरिया, का घास लावे, का यहाँ खेते में पानी देखा आवे। एक बात कान खोल के सुन लिया छोटका, फिर ही हम कही, हम खेते का पानी नहीं लगावा, और नहीं तुमका अबकी हम कूटी दियावे। हम आज रक्षाबंधन के दिन हमार दिमाग नहीं खराब करा चाहिए आपन, हमका जाए के अपने नैहरिए। उ तो लौट के बा तुमका हम कूटी थाए रह जा, हमार नंद आई है, राखी वाखी बंधवाए लई तब बताई। अबकी अपने नंदा का मना कर दियावे कि अबकी पितियौतन के घरे जाए के कौनो जरूरत ही नहीं ना। अबकी गई ना तुम्हारे घरे आई हमारी नंद राखी बंधवावे, राखी बंधावे। अगर अबकी तुम्हारे घरे तुम्हारे मनसवा के और तुम्हारे बेटवा के राखी बांधे हमारी नंद ना, तो हमसे ठीक ना होई, जानी ली अबकी। अपनी नंद का यहाँ अबकी तुम्हारे घरे भेजब ना, बैठी रहा सब जने, पितियौता जतने हो, बैठी रहा, अबकी ना भेजब अपनी नंद का यहाँ, देख ली हो। अब अगर गई कहू के घरे, तो कह दियाब, जाओ, नहीं पितियौतन से, चाचा पितिन से रिश्ता रखा, अपने सगी भौजाइन से कौनो जरूरत ही नहीं रिश्ता रखे का। हम जाइत है। लौट के बा तुमका बताउब आए। चल बिटिया, बतावा भला, ई आई ना का बैठी हमका सुनावे, इका तो हम बताउब, अबे लाठी वाठी ले आई जाए, आवे तो बताई। अब आई पितियौता नंद हमारी, आवे हमारे घरे, हम बोलावे थोड़े जाबे, आवे कोई तो इहे ना आवे कोई नहीं है, साड़ी धोते लिए रखे हैं, अब जैका गर्ज होई आई। नहीं है तो अबकी ना आई रक्षाबंधन आ कहिए तो अगले बार से रिश्ता हमारा उनका खत्म। काय भैया नहीं तो, भौजी कहाँ है आखिर, बड़ी ब्याह लगाए रही सी। अरे बहिनीवा, उता वही घास काटे गए रहा है। ए भैया, जब ना तुम बैठा, रात तक तुम्हारे नहीं रुका कहे। जाई चाचा पितिन के सबके बांध आई जाए भईवन के, वो अनाथ होई हैं। हमरे अलावा को है ई परिवार में, अकेली बुआ है ना हम, वो अनाथ होई हैं भाई भतीजा, उरो सब बांध आई जाए तब आई, तो फिर आराम से खा बनावा जाए, रुका जाई हैं। हाँ, हाँ, जा बहिनीवा, जा बांध आ जाए। ए बुआ, हमारे राखी ना बंधी है? बंधबे काहे ना हमार भतीज, पहिले जाई उनके बांध आई जाए, किशोर हुन के तब आई। हिये रहाई के हिये राती भर रुका के खाए बनावे कहे। अरे भौजी आई गई। अब भौजी सब निकी तरह है? हाँ, सब तो निकी तरह है नंदिया। सुन लिया हमारी एक बात कान खोल के। कौनी तना बात करत हमरे बहिनी से? अबहिन हमार बहिन चली आई रही, पानी पत्ता न पूछे के बजाय, देखा कही भी बात कही रही मैं बहिनी से। हैजा कटाओ जौन खटिया टूरत बैठ के ना, तुम सुन लिया, घर लूट ले जाई हम नहीं, आ तुम हियाँ खटिया टूरत रह जाई हो। का होइगा भौजी, काहे भैया का चिल्लात ही? हाँ, हाँ, तुम्हार भैया आई ना, तुम्हार भैया आए, अचार डारी तुम्हारे भैया का। आखिर बात का बताई है? तुम यहाँ खटिया टूरा हैजा कटाओ, बात ना जानम, बात ना जानम। वहाँ खेते में पानी लगाए हैं ना, आ हुआँ राम भरोसे के दुल्हन जौन है सारा पानी जौन है कि खोल के अपने खेते में लगाए हैं। और सुन लिया नंदिया कान खोल के, अगर तुमका राखी बांधे का है, तो हमारे घरे चाहे रूख मिला, चाहे सूख मिला, और चाहे खाए के रूख सूख मिला, चाहे पहिरे वाड़े, हम दियाब। लेकिन हमारी नंद आई हो, और तुमका पितियौते घरे जाए के जरूरत नहीं कौनो। और अगर तुम राखी बांधे कहू के घरे गई हो, उनके पंचन के, तो हमसे बुरा कहू होई ना, दोबारा हमारे घरे लौट के राखी बांधे ना आयो, जान लियो। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म हो जाए अगर गए हुआ तो। ई का कहतू भौजी? अरे लड़ाई तुम्हार पितियौत चाचा पितिन में हुआवा करत है, हम बहिनी बिटिया ही ना, हमसे का मतलब है? हमका जाए दिया, तुम आज लड़ियो काल फिर एक होई जाई हो। हमार बहिनीवा सही कहा था, आ त्योहारे के दिन ज्यादा खैया से करे तुमका करियाठा जरूरत नहीं, नहीं तुमका हम बहिन पटक दियाबे उठाए के। हमारी बहिनीवा रुआ के कोशिश करे तो लड़ाई भिड़ाई अपनी जगह पर, यहाँ लड़ी भिड़ के तुम आई वही के घर से, वही के दुल्हन से, इससे कौनो मतलब नहीं। यह बहिन बिटिया है परिवार के, पूरे परिवार के अकेली बहिन बिटिया है, इका जाए दियो राखी बांधे, नहीं हमसे बुरा कहू होई ना, नहीं लतियउबे तुमका अच्छे से। ठीक है, जइहें तो जाए, लेकिन देखी तो हमार बेटवा कैसे इनसे राखी बंधावत है। बेटा ना रे, राखी बंधावे के बुआ से कौनो जरूरत ही नहीं, इनका हैजा कटक बंधावे को तो बंधावे हैं अपनी बहिनिन से राखी। ठीक है अम्मा, हम ना बंधाउबे, हम अपनी अम्मा की बात मानब। ए बुआ, जब हमारी अम्मा मना करत है, तो काहे जातू है? अरे भैया, तो का समझाई? अब हम परिवार का बहिनी बिटिया ही, शुरू से बचपने से हम राखी बांधी सबके, ऐसे कैसे जौन है कि हम रुकी जाइए है कहीं है कि देखो लड़ाई भय बहिनी, आ जौन है कि रुकी गई है, अपने भौजिन के कई दिल ही नीमी किरवा नीमिन में लागत मनई 70 बातें बनई है। आ हुआँ के भाई भतीज सब इंतजार करत होई हैं, हमका जाए दियो। जा, हम रत्ता नहीं रोकित बहिनी, जाओ, जा, तुमका जाए के जाओ, लेकिन वही तरह तुम्हारे साथे करबे, जाओ तुम। ए बहिनी, तो का बात माने के जरूरत नहीं, जा, जा तो राखी बांध के आ, देखी तो को का कइले आत है। ठीक है भैया, हम राखी बांध के आई था बहिने। ए लड़ाई धुड़ाई अपनी जगह बा, लड़िहो, काल तुम सबैया के होइहो। हमार बहिनी में राखी बांधे ना जाए। अबहिन हैजा कटो, तुमका खाना बनाए के लिलाइत है और तुम्हारी बहिनी के लिलाइत है। चली जाए ठेस नहीं बहन, तोहका लतियउबे अच्छे से आज हम। ला टोपी निकाल दे बेटवा, ला, लाती जुआ चीला रे हेरे दे। ला, माई तो हेरे दिया ना। अरे उतारी दे नहीं तोहका बहिन कनपटियउबे हम। आ तोहका हम बताए दीना, वही के दुआरे गए अगर कलुआ के, तो तोहका हम पिटबई अच्छे से। आज वही के महतारी हमसे लड़ी है। अरे ना जाबे अम्मा, तुम टेंशन ना लियो। हाँ बताए दई तो नहीं कनपटी तुम्हार लाल कर दियाबे। अगर वही के बेटवा के साथे गोली कंचा खेलत तुमका देख ली ना, त हमसे बुरा कौ होई ना, समझ लिहा। अबहिने खेते में के महतारी हमसे लड़ी झगड़ के आई है। देखी तब की मोटका हमरे घरे राखी लइके अउती कि नहीं। आखिर नीमी किरावा नीमिन में तो लागी। ये अम्मा, ये का कहा? तो बुआ तो आई ना, हर बार तो आवत राखी लइके। देख लिहा तुम्हार बुआ हुआ अब की आई ना, बैठत जा सब जने। अब की लड़ाई करी सी है, वही के घर के वही के भौजाई, आखिर नीमी किरावा नीमिन में लागी, बुआ नहीं तो ढुआ आई। अरे वही के सगी बहिनी आए, वही के सगी नंद आए, तो वही खिया तो आई, हम तो सब पितियौता ही ना। भले मानी तो महाई तब का भवा, लेकिन लड़ाई होइगा तो वह आवे थोरे दई अपने नंदा का। नहीं अम्मा, हमार तो मन कहा तो हमार बुआ जरूर आई। देख ली है बच्चा, देख ली है, देख ली है तो नवों को बार आगे नहीं है। हम तो कही तो नीमी किरावा नीमिन मन लागत है। आई वाई ना देख ली है अब की, अब की बैठत जा सब जने। एक तो भगवान परिवार में है, एक बुआ तुम आदि है, एक आधी और बिटिया नहीं टपकाई देती कि कहू के होई हो आई जाए। हमरे भगवान बेटवै दिहिन, ई नहीं कि बिटिया दई देती तो भला हमरे घर परिवार में राखी बंधती। आय रे मोरी मैया, अरे मंझिले भौजी, जब सोचित रहन वह तुम सोचत हो हैं। हम सोचित रहन हमार भौजी ये भी तो ना सोचे। ए भौजी, हम ये भी तो नहीं सोची, लड़ाई भिड़ाई तुम्हार अपनी जगह पर है। अरे तुम लड़ाओ, देवरानी जेठानी पितियौत लड़ाओ, चाहे जौन लड़ाओ, आज लड़ियो काल एक होइहो। हमका सबे बहिनी बिटियन का का करे कइहाँ? हमरे लिए तो तुम जैसे हमारी भौजी, जैसे हमारी सब भौजी, परिवार की जतनी है, सब बराबर है बहिनी। आय बहिनी, माफ करे, मारे गुस्सा के बोल दीना है। हमका यकीने नहीं कि तुम आई हो राखी बांधे। हम सोचित रहन कि तुम्हारी भौजाई से लड़ाई भे कहा तो हमारे पंचन के घरे कहाँ आई हो। देखो अम्मा, हम कही तो रहन कि बुआ आई जरूर। आओ बच्ची, अच्छा आओ, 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 बैठा जाओ, अपन राखी वाखी बांधा अपने भाई भतीजन के। अरे भौजी, भैया को बुलाई दिया ना, उनके राखी बांध दई। अरे कहाँ गए हो? ए बुआ, हमारे बांध दिया। अरे दीदी आई गई, दीदी तुम्हारे इंतजार रहा है। अरे जा, तुम्हारी दीदी आई गई, राखी बंधवाओ जाए। लियो दीदी, बांधा राखी। ए बुआ, कौन मिठाई लेके आई है? अरे बेटवा, तुमका तो छेने पसंद आवत है ना, हर बार छेने लेके आए, टेंशन ना लियो। कोई सी समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। हे भैया, हे भौजी, लड़ाई भिड़ाई तुम्हार पंचन के अपनी जगह, तुम्हार घर परिवार आए, हम तो सबकी बहनी बिटिया ही ना पूरे परिवार की। तो ऐसा कबो मन में बना मानियो कि जौन है कि हमसे लड़ाई होई गए तो भौजी से तो हम ना उबे तुम्हारे घरे। हमारे लिए तुम, हमारी भौजी सब बराबर ही हो। हाँ बहनिया, हमहू सोचा रहा है कि सबेरवा इनसे सबन से लड़ाई बे, कहूँ ऐसा ना हुआ कि अब की तुम हमारे घरे राखी बांधे ना आओ। अरे ऐसे कैसे भैया, ऐस का सोच ली? हमारे लिए जैसे हमार भैया जैसे तुम, दोनों हम एक भाई समझित है, दोनों जनन कहीं। अबे तो छोटका चाचा के बेटवा घरे जाबे। ए बुआ, हम भी तो मिठाई खवाई दे, अच्छा? अरे हाँ, हाँ, मैं भतीज पूरे डिब्बा तोरे लिए लावेन, ले एक डिब्बा मिठाई धई लिया। हाँ ले बेटा, हाँ ले। ये देखो, इम लड्डू है, रसगुल्ला है, इम घेवर है, इम छेना है, सब तरह के मिठाई ले आन, जौन पसंद हुए जौन खा जाओ। अच्छा भौजी, हमका चले दिया, अबे छोटका जनू घरे राखी बांधे जाए के, तो लौट के फिर अपने भैया के पास बांधे जाब, हम कहन सबके पास बांधी आई, तो फिर आई। बस, बस, नंदिया, 2 मिनट रुका तई। अब छूछे छनाने थ्वारे जाए दिया भाई। अब आई हमरे घरे तो हर साल दई थे, लेके आई तो धोती साड़ी तो दई दई तो फिर जाओ। हाँ, ले हमारी दीदी खातिन जब लेके आन है साड़ी। अरे भैया, एके कौनो जरूरत नहीं ना। अरे नहीं बच्ची, राखी के त्योहार आए, ऐसे छूछे हाथे थ्वारे जाए दे। अब जल्दी से ले आई तो फिर जाए। अरे भैया, अब भौजी है, लड़ी भिड़ी लेती हमारी भौजी, जनतुआ है उनके स्वभाव कैसा है, उनके बातन का सब जने बुरा परिवार में ना माना करो। हम का बताई, उनका समझाई तो है, हमहू तो लड़त रही कि कहू घरे ना जा, लेकिन हम कहन हमारे खातिर तो सब भैया भौजी सब बराबर ही हैं। ए दीदी, तोहरे तवासा है, तोहिन तो परिवार में यहाँ आवर राखी बांधे, नहीं तो को है बहिनीवन में, को है तो नहीं ना। हले बच्ची, ये दा हरियर हरियर साड़ी लेके आवा रहा है, हरचंदपुरे मार्केट से खरीद के। अब ये के किनारी गुलाबी गुलाबी बहिनीवा, तो बच्ची देख लिए पसंद आवे तो, नहीं तो फिर दूसर लेके आई। अरे नहीं भौजी, ये कस बात करतू है, तुम्हारी पसंद का कबो नकारे न है, जौन दई दिए ले लिए के चाहिए। हमका हरियर साड़ी बड़ी नीक लागत है, लाओ दई दिए, हम रख ले अपने बैग में है। अब वही मइहाँ पैसा लगा के हमारी दीदी का दइ दिहा, 500 रुपया लगाइ दिहा साथे। हाँ, हाँ, 500 रुपया एम धरि के दई था। लइ जा दीदी, अउरी दइ अइहा, त कुछ गरु गरु बनवाइ द्याब। अरे नहीं भैया, वही के कौनो जरूरत नहीं, एतने बहुत आए। भैया जौन दे दिए, लइ लिए चाहे प्रेम से श्रद्धा से। चली तो भैया फिर चले दिया, और सबके घरे जाए का बांधे, बांधि आई जाए। बहुत नीक साड़ी हमार भौजी दिहिसी। चलो हमार दिन तो बच्ची का प्रसंग आई है। चली तो भौजी, काली जाए के बेरी मिले अउबे। हाँ, हाँ दीदी, आयो, खायो, बनायो, रह्यो। अरे नहीं भैया, भौजी वो अनाथ होई। चलो भला आई तो रहे बच्ची, हम तो जानित रहन कि हमरे से वैसे लड़ाई होइ गई, करियठी से कहा अउबे न करे हमरे घरे। हम कही तो ना रहन कि बुआ आई जरूर, बुआ हमारी बहुत अच्छी है, बुआ कबो भेदभाव नहीं करत है। वो तो हइये, हमार दीदी सबका एक समान बराबर ही मानत, चाहे अपनेन का हुए, चाहे पितियौते भाईन का हुए। ले, खाना खाइ ली, अब की नहीं है तुम्हारी बहनिया हमरे घरे, हमरे जेठान से लड़ाई भई हुई है भला हमरे घरे। अरे उनकी भौजाई हमरे जेठान से लड़िन है, त पितियौतन के घरे काहे अइहैं? अब की अइहैं अपने सगेन के घरे, बांध के लौटि जइहैं। अब खाना खाइ लियो, खाना खाइ के चला हमका हमरे नैहरे राखी बंधा लाव चले, रक्षाबंधन करवा लाव चले। वो ना, ना हम कही त खाइ लियो। अरे ऐसे कैसे खाइ लई? हमार बहिनीवा आवत है, पूरे परिवार मा राखी बांधत है, हम पंचे भूखे बरते होई के तब साथे बैठ के खाइत है, ऐसे कैसे खाइ लई? पहिले राखी बंधाउब तब खाब। हम कही तो तुम्हारी बहिनिया अब की नहीं है, हमरे घर परिवार से लड़ाई करिन है उनकी भौजाई, तो हमरे घरे अइहैं? नीमी किरवा नीमिन मा लागत है, अब की नहीं है, वना वना ना, खाइ लियो, खाइ पी के चला हमका रक्षाबंधन करावे। लियो, हियाँ वह बात है, हम जानित रहन सब यह सोची, अरे भौजाई हम आइ गए ना। देखे ना, हम कही त रहन हमार बहिनी आई जरूर। अरे भौजी, अरे भैया, यस कसक तुम पंचे सोच लिहो। अरे लड़ाई भिड़ाई अपनी जगह बा है। आए हम बहिनी बिटिया आहिन, हमका का करे, हमरे लिए त तुम, हमार भैया भाई करा सब एक समान है। हाँ, वह हम सोचा जौन है बच्ची अब की कहाँ हमरे घरे आई हो, हमरी जेठान से लड़ाई भई तुम्हारी भौजाई से, तो हमका पंचन का अब की कहाँ राखी वाखी हमरे घरे लेके आई हो। आ बच्ची, अच्छा बैठा हुआ है, राखी वाखी बांधा हुआ है, तुम्हारे भैया वो अनाथ हैं, तुम्हारे राखी बिना बांधे देखो खाना नहीं खाइनी। अच्छा बांध दिया बच्ची राखी वाखी, फिर पानी पत्ता लै आई। हाँ भौजी बांधे, भतीजवा कहाँ है? ए बच्ची कहूँ खेलत होई, देखा बुलाए के लाइत है। हमार बुआ आइ गे का? आवा भतीजवा, आ तुम्हार बुआ काहे ना आई? तुम पंचे ऐसा कैसे सोच लिहो कि बुआ अब की अउबे ना करी? अरे हम कहा बुआ के हमरे जौन है बड़की मम्मी से लड़ाई भई, कहा ना हमरे घरे। अरे बच्चा तुम पंचे तो गलत फहमी मा। अरे बुआ काहे ना आई, बुआ से का मतलब? लड़ाई बुआ से थोड़े भई, तुम्हरे घर परिवार मा तुम देवरानी जेठानी पितियौते चाहे लड़ो चाहे जौन करो, अब बुआ तो सबकी बुआ ही ना। आ भैया बैठा हुआ है, राखी बांध दई। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। ओ भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी दीदी को ना भुलाना, भैया मोरे। होई सी समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। हले भैया, रक्षाबंधन बांध दी ना, हर साल रक्षाबंधन बांधे अउबे भैया होर भौजी होरी, तुम पंचे ऐसा ना समझो, लड़ाई भिड़ाई चाहे जैसे हुए, हम तुम्हारी बहिनी आही ना। अच्छा भैया, अब हमका चले दिया, वे अपने घरे राखी नहीं बांधे, हम कहन सबके अबे पहले भैयन के बांध आई, बाद में जाबे। बच्ची बैठा, नेग चार ले आई। अरे भौजी रहाई दियो, बस ये अपन जौन है सब ठीक है, प्यार प्रेम से रहा जाओ सब जने। लड़ाई झड़ाई करे के कौनो जरूरत नहीं ना, अपनी भौजाई खूब समझाई तो का करी फिर। अरे नहीं बच्ची, रक्षाबंधन हुआ, छूछे छनाने थोड़े जाए दिया, अब हम लइके आए थे, बैठो। जा भौजी, नहीं मनतू तो हरदई तुम पंचे देतू, हरदई मना करी थे। ए भैया का करी, अपनी भौजी से तो हमार भैया परेशान है, हमहू परेशान है ना। हमार भैया बहुत परेशान हो जात, हमार भौजी मनता ही नहीं बिना लड़ाई करे, वही के जैसे एक दिन खाने नहीं पचा था। का करी दीदी, हम तो मेहरियन के बीच में झगड़ा हुआ तो कहीं बोलता ही नहीं, लड़ाओ भिड़ाओ एक होती ससुरी। हाँ भैया, और का, का करे तुमका पंचन का। बच्ची हो। हाँ भौजी। हे बच्ची, ये देखो गुलाबी गुलाबी साड़ी लइके आना, हरियर हरियर किनारी का बढ़िया। देखो पसंद आई हुआ, ना आई हुआ तो फिर दूसर ले आई कहा तो बदली के, हरचंद पूरे बाजारे से लइके आना है। अरे नहीं भौजी, जौन दे दिया हमका बहुत पसंद आवा, तुम्हार पंचन का दिन कपड़ा हरदई, अब पहिरता है ना खूब। लियो बच्ची, जौन हमरे जुरा जुहावा रुख सुख वहा दे दी ना बहिनीवा, और दई यहाँ बहिनी तक कुछ कही तरन पड़िया वड़िया दे दिया बे, अपन लइ जातू तक। हाँ, हाँ भौजी, काहे नहीं दे दिया, अउरी दे पड़िया। नैहरे के तो माटी जौन है सोना हुआ था, जौन दे दिया हम सब श्रद्धा प्रेम से ले लियाब, लेकिन मांगब ना कुछ। अरे बुआ, मिठाई तो खवाउबे नहीं भाई। ए हमार भतीजू, ई मिठाई धरी, छेना धरी, लड्डू धरी, रसगुल्ला धरी, घेवर धरी, जौन प्रसंग में मिठाई खा तुम्हारी तई सब लायन। हमार दीदी हरदई अतनी मिठाई सिठाई लावत है, हरदई धोती दई के निपाटी देत, लेकिन अउरी दई बहिनीवा हम पक्का दीदी प्रॉमिस करित है कि तुम्हरी खातिन पक्का वादा करित, कुछ गरु गरु जरूर झुमकी उमकी बनवाई द्याब। अरे नहीं भैया, परेशान हुए कौनो जरूरत नहीं, सब जने सुखी रहो, हमका कुछ चाहिए ना, बस आशीर्वाद बनाए रखो। अच्छा भौजी, हम चली त फिर काल मुलाकात कई जाबे, जाए बेरी, अब राती भर रहबे। ठीक है बच्ची, ठीक है, चली आई है बहुत है, हम तो उम्मीद नहीं लगाए रहन। अरे नाही भौजी, ऐसे ना समझा करो, हमका चले दिया। अच्छा। चलो आई तो बिचरिया, हम तो कहित रहन अब की अउबे न करिहैं। अरे हमार दीदी कबो भेदभाव मनबे नहीं भई कहू मा, सबका बराबर एक समान मानत है। हमार बहिनीवा राखी सबके खिया से बांध के अउतै होई। अरे कहाँ गए कलुआ के अम्मा? आवत होई बच्ची, खाना वाना बनाई ले जल्दी से। आए गए बच्ची बांध के सबके घरे से? हाँ भैया, सबके घरे से बांध के आए गए ना, अब चाहे भौजी गुस्साए चाहे जौन। आ बताओ, तुम बैठा हुआ है हमारे लगे, अब बांध हमारे राखी। ले हमार बहिनीवा राखी बांध दे। खबरदार अगर राखी बांधे त, हम इनहा करेन ना कि केहू के घरे राखी बांधे जाए के जरूरत नहीं ना। तोय हमरी बहिनीवा के राखी बांधे से रोके है तोय? हाँ, हम रोकबै। हमहू आखिर तुम्हरी मेहरिया है ना, हमार बात माने के परी। अब ना मानिया है जा कटाऊ तो आज के बाद तुम्हारा खाना पीना बंद। अरे बाबा रे बाबा, ऐसा ना हुआ हमार खाना पीना सही मा बंद कइ दिए। बहिनीवा तो हमार सही मा चली जाई आज, चली जाई एक रात रुक के। काल से तो यही के साथे रहे के यही का झिया लगा। ए भौजी, का कहा तू, रक्षाबंधनवा के दिन हमरे लिए सब जत्ते भैया हैं पूरे परिवार में सब एक समान है। राखी बांधे से हमका नहीं रोक सकते, अकेली हम बुआ है नहीं पूरे परिवार का। अच्छा, ए बहिनीवा, ए बहिनीवा, उ का कहत ना, पूरे परिवार मा यहाँ तो राखी बांधी आई, कौनो जरूरी नहीं कि हमरे बांधो, सब भैया भतीजन के तो बांधी दी आई है। अरे मोरी मैया रे मैया, ई का कहत भैया? तुम डेराए गए भौजी का? अबहीं तो कहत रहे लिया बहिनिया हमरे राखी बांधो, अब हाथ पाछे कइ लिहो। हमार मनसिया धुआए। ए बच्ची, जब तुमसे सरासर मना करा गवा कि हमर से उनसे लड़ाई है, उनके सबन के घरे न जाओ, हमरे रूख रहा चाहे सूख रहा, हम द्याब ल्याब, हम खाउब बनउब, सब कुछ करवाउब, विदा विदाई द्याब, लेकिन तुम गई फिर भी नहीं मानी हमार बात, तो हमार मनसिया धु हमरे कब्जे में है। अरे भौजी, मानी तुम्हरे कब्जे में है, रोज कब्जे में राखो, लेकिन रक्षाबंधन के दिन बहिनी राखी हमका बच्ची बांध दिए दिए भौजी। अभी हम चली जाई, खैया से खैया से लगाए, जब से आए, जब से तुम खैया से लगाए हो, हम ना रुकबा, हैजा बैठे रात या ना रुके तो हम जाई जाए राखी बांध के। ला भैया, हाथ आगे दे, हाथ आगे दे, राखी बांध दे, हम जाई, हमका नहीं शौक है कि हम पूड़ी पकवान खाई। नाही बहिनीवा नाही, सबके राखी बांधी आई, भैया भतीजन के बांधतवाई है, कौनो जरूरी नहीं बहिनीवा, कौनो जरूरी नहीं, नहीं तो काल से हमार खाना पीना बंद होइ जाई, तो नहीं समझा समझा करू रे बहिनीवा। हमहू न बंधउबे बुआ से राखी, बुआ काहे हमरी अम्मा के बात नहीं मानी? हे भौजी, तुम्हरे डरन से हमार भैया राखी नहीं बंधाए रहा। ए भौजी, एक बार, एक बार कहि दिए भैया से राखी बंधाए लिए, हम बड़े शौखन से राखी बांधे अपने भैया के आयन रहे। आई रहे बच्ची शौखन से हर बार अउतु, लेकिन जब तुमका मिनहा करा गवा हमसे घर परिवार से लड़ाई है तो काहे उनके पितियौतन के घरे गए? चलो अच्छा भौजी, गलती होइ गए, गलती होइ गए, हम नहीं समझा रहा है कि हमार भैया बताई बित करी, हाथ पाछे कर ली से। अच्छा गलती होइ गए, माफी मांगी था, हम बड़ी होइ के तुमसे देखा छोटी आई हूँ, माफी मांगी था। अब तो जौन है कहि दिया भैया से राखी बंधाई लिए। चलो अच्छा ठीक है, बड़ी बड़कवा होइ के माफी मांगत हो तो बंधाई ले रे कलुआ का बापा, लेकिन अउरी दाईं से बताई दे, ए बित ना करियो। अउरी दाईं से भौजी ए बित ना करबे, तुम्हारा कहा मनबे, अब की बंधाई दिए दियो। ला भैया हाथ हुआ आगे कर, अब तो भौजी परमिशन दे दी से, अब बांध दे राखी। चला, अब तो हमार अम्मा बोली दी से, अब अपनी अम्मा के जौन है कहना माना बना, अम्मा राखी बंधाई ले बुआ से। हाँ बेटा, राखी बंधाई लिए बुआ से। होई शीशम झूना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। एक तो राखी मोरी पूरब का गईली, पूरब का गईली हो, पूरब का गईली। उड़ी के आए भैया की कलाई सुहाए भैया की कलाई में। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। चलो भैया, राखी तो बांध दी ना, मिठाई खाई लिए जा, बहुत सारी मिठाई लाए हैं। हे बुआ, हमरे राखी बांध दे। आओ, आओ भतीजा, हमरे आओ राखी बांध दे। बच्ची ले आई तुम्हार नियग चारा। अब उनकी सबकी कैती चली गई अपनी पितियौतन कैती, नहीं तुमका कुछ गरु गरु हम जरूर देई तब की। लेकिन ज्यादा तो नहीं बहिनी, बच्ची जौन है छपरा पर यहाँ कुम्हड़ा लागी है, आओ एक ठे कुम्हड़ा टूर दिया, बे लिहे जाए अपने जौन है नेग चार मइहाँ। कहा थी कुम्हड़ा बड़ा शुभ होत है, तब लिहे जाए अपन साग सब्जी बनावे के होई जाए। जाई हाली से तूर लाई जाए कुम्हड़ावा। अरे बहिनी, तोय टेंशन ना लिया। देखे तउ, जौन पितियौतन कइती चली गए, तउन वहाँ मारे गुस्सा कुम्हड़ा लावे गए। अब एहके गुस्सा शांति नहीं भा, तोय नहीं जानत। 1000 रुपया दिहे दई थे, अपन साड़ी धोती ले लिहे जाए मार्केट में। देखे त भैया बाबू बहिनी लोग, यही तरह होत पितियौतन में। बहिनी बिटियन का का करे बहिनी, आने लड़ाई झड़ाई अपनी जगह परिवार में यहाँ त सब एक होई जात बाद में यहाँ, लेकिन बहिनी बिटियन का यहाँ कबो दुर्व्यवहार ना करे के चाहिए। सबके कइती सबके घरे हरदई जेके के जेके कइती जावा जा, जरूर जाए के चाहिए। यह होत है, लड़ाई भिड़ाई होई जात तो फिर जौन है घर वाले वहाँ के कोशिश करत है, फलानवा घरे न जाए, ढमकावा घरे नहीं जाए, लेकिन ये भी तो ना करे के चाहिए। बहिनी बिटियन का रिश्ता बराबर रहत एक समान चाचा पित्तिन का। बाकी बहिनी होरी, आप लोगन का वीडियो भैया बाबू लोग कैसी लगी, जरूर कमेंट करके बताए। कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो न्यू नए नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, जरूर चैनल का यहाँ सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। कमेंट में लिखियो हैप्पी रक्षाबंधन। बाकी तब तक के लिए बहिनी होरी दिए जा इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।